हम तोहरे हाथे चाय पिया तो नहीं खाते। हमका ये बात बहुत बुरा लागल जान। अब का करी? चाय नहीं, चुम्मा मांगा जात है, बतावत है, चाय मांगत है। अरे, चाय बजा, चुम्मा निकल गया मुँह से। चाय से दोनों शुरू। तू बाप के नाम पे कलंक है, जान लिहा। लाल दुपट्टे वाली, जरा नाम तो बता, अरे नाम तो बता, जरा नाम तो बता। अरे जानेमन, का हाल है? आहा, दिमाग ना कुछ। का गलत बोले तुम? बुढ़ाई गा हो, बार पाक गबा, का कहत है, बोलक ढंग ना बा का? का गलत बोल देन? जमाने में बहुत बोलवाए, हाँ, महू बोले, तनी बुढ़ापे मजा ले ली, कौन बुरा मानती है ऐसे? बुढ़ापे मजा ले ली। अरे, एक आध दिन हमरो सेवा कइ दिया घर में। तोरे माई बहिन ना बाटी का उन सेवा कर? अच्छा, जा। मारी गजब, लेकिन चट्ठा बड़ा नाजुक है। जब तक कि हमरे घरे में 10 साल का गोबर न होइ जाए, तब तक का बहावा कहाँ जाए? हमरे कुछ ए भैया। हाँ भैया। अपने बाप को समझा ले। का भा? हम जाते हैं, हमका छेड़ते हैं ना रास्ता में। अरे चुप रह तू दुलहिन, तू उहे बतावत गया। हमार बाप इस तरह नहीं है जौनी तरह समझत गया तू। नहीं बात हमका पता बा। अरे हम कैसन विश्वास कैली कि हमार बाप तोका छेड़त रहे? अबे जिंदगी में हम केहू लौंडिया ना छेड़े, हमार बाप छेड़े। जा दे, पूछी थे बाबू से अपने। पूछ ले, हाँ। हाँ। देख ले राम के मर्जी, हमरे बाप के ऊपर कलंक लगावत हियाँ। अबे आज तक का हम कोनो बिटिहनी नहीं देखे, हमरे बाप का कहत हियाँ बिटिहनी छेड़त है। चली घरे। सुनती है रे? हाँ। अरे हियाँ तो। का बा? कहत ही। हाँ। यार, बाबू को बहुत शिकायत मिलती है यार। का शिकायत मिलती है? अरे, गउना म कहत रहन, मुकेश के मेहरारू छेड़त रहन बाबू। उनका मेहरारुआ आ रही, हमसे कहत रही। अरे नाही बाबू, ऐसे थोड़ी करिहें। उहे महू कहिन यार, हमरे बाबू के गाँव गाँव में बेइज्जती होती है, पता नहीं का करता है, का नहीं, हमरे नहीं समझ में आवत है। नाही बाबू, ऐसे तो हम नहीं जाने। हाँ, हमहू नहीं मानता है, हमहू न मानी। जानती है? हाँ। हाँ, हम इस नहीं मानत रहे। अच्छा, कहाई दे, ओई का पता, ओई काहे कहत रही, कहत रही? हाँ। तनिक चला जाते हैं बाजार, सब्जी उब्जी लेके आते हैं, फिर जान थोड़ा ले आवा जल्दी। अरे चुप रह तू, तोहार लाली लिपस्टिक देखे बिना हम हियाँ ही, और बाबू वहाँ भाई आवत हैं साइकिल से, जइहें सब्जी लेके चला आइहें। अरे नहीं, तू ही चला जा ना। एकर मतलब हमका भगावत ही है ना? भगावत ना है, सब्जी ले भेजत ही। तब कहत तो ही बाबू सब्जी लेके चला आइहें। बाबू कहाँ हैं? अरे आवत होइहें, कतहूँ खेते बारी गए होइहें। तो तू चला जा ना। चला ठीक है, लावा थैला वैला दे जाई हम। लावा जल्दी। कहत ही? हाँ। थैले वैला मिलत ना, हुआँ पन्नी के सिस्टम है, लेके चला आया ना। अच्छा, अच्छा, जात ही, हैं? ठीक है, जा। ठीक है। अरे राम, जवानी जवानी सार बुढ़ापी वैसे सार बीत जाती है। सार गाँव का औरत का कौनो मजाक कर समझबे नहीं। अरे दुलहिन, ए दुलहिन, सुनो तो। का यार? अरे बाबू, कहाँ जा रही है तू? या देखा, चूड़ी फोड़ डाली। भतार पहिनावत है चूड़ी हमार बेसर। बैठा तू। अरे कहाँ बैठी तू? अरे जंघा बैठा तू, काहे बरे शर्मात है तू? अरे गाँव होई के। गाँव देश के देखिए तो का कहिहें बुढ़ऊ। कुछु नहीं, सब चलत है, बैठा तू बताइए। कहाँ बैठी, बैठा तू? हे भगवान, गाँव के घरे को ऐसे बाटी सब। आग मुताई करे यहाँ। शर्म लिहाज है, बुढ़ापा ख्याल है नहीं तो कैसे? कौनो? ख्याल है, का करी ख्याल? का करी, उछिन होइ जाई हम, उछिन होइ जाई। नहीं। बूढ़ा चल पैसी 25 साल पर। वैसे जवानी रेंगत है, रेंगत है। अच्छा, जा, कप चाय बना के लावा हमका, गरम गरम। ठीक है, जात है। हाँ। सबेरे ठंडाई जाए, हम तनी गरमाई जाए, पोजीशन हमरो गरम। जा। चाय होई ससुर बीरबल के खिचड़ी होई। हाँ, गति है ससुर के। ले बाबा, चाय। चाय? अरे नाती, काहे परेशान? अम्मा कहाँ गई तोहरी? बाटी तो। का करती हैं अंदर? बैठी हैं। बैठी हैं, बैठी हैं। हम चाय ना पिया। हट जा। एक बार फेंक दे, फेंक, फेंक। बड़ा निपोरा गढ़े बाटी। शौकीन के बहुत पतवा बन गए हैं, निपोर के माई बन गए। हाँ, चाय मंगाए उनके हाथे पिए के, नतनी के हाथे भेज दे हैं। उनका बताइए का। अरे दुलहिन, बहुत मौके पर। कहाँ गए बेटवा? बाजार का। अरे बाजार कहाँ, काहे बड़े से देर करत है तू? चल। कहाँ चली? चल। तो लाज शरम धोत पी ले। चल ना तू। तो अच्छा ई बतावा, कहे हम तोहरे हाथे चाय पियाया तो नहीं खाते। हमका ये बात बहुत बुरा लागल जान। अब का करी, नतिनिया लेके चली गए तो। तू जान ला दुलहिन, हम बियाह जान ला बेटवा सारे बेशक करे, लेकिन पसंद हमार रहू तू जान। बेटवा सार वैसे ना करे खातिर हबा, ओकर शक ना होई चाहे। कहा तही चला बिस्तरा बिछावा, तनी एक कप चाय बनावा। आराम चल। बेटवा तबे समय लग चली। चला। चला, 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 चला। थक गए आज। अरे, कहाँ चली गई? हमका कहे जा सब्जी लेके आवा, पता नहीं कहाँ चली गई। रुका, देख के आई, धई दी सब्जी। अरे दुलहिन, एक चुम्मा दे दे बस दुलहिन, अरे, जब तक बेटा ना, दे दे एक चुम्मा बस, अरे, अरे, दुलहिन, एक चुम्मा दे दे बस, एक ठीक। अरे, बेटवा सार जाए भाड़ में। अरे, निकल तो बहरे। भाग, भाग, भाग रे दुलहिनिया। न्या, न्या, मुन्ना। 电量低。 ए मुन्ना, आवा हो। ए मुन्ना, आवा। का होता है? अरे कुछ नहीं यार, हम कहे चाय दे दे, चाहिए नहीं तो पियावत यहाँ बेटवा। हमारा बहुत गतिया बेटवा तो। ई नौटंकी बंद करा। चाय नहीं, चुम्मा मांगा जाता है, बताओ था, चाय मांगत है। अरे चाहिए बता, चुम्मा निकल के मुंह से, चाय से दोनों शुरू होते। तू बाप के नाम पे कलंक है, जान लिहा। बतावा, एक कुल्ला चाय नहीं देती हम। का वाई होता है हो? कुछो नहीं, बुढ़ऊ जबरदस्ती छेड़त रहे। बेटवा। जबरदस्ती छेड़त रहे कि चुम्मा देती है? ए बेटा। हाँ बाप। भैंसिया गोबर करे जे बहाय दी। खड़ा रहा ही, बाद में गोबर बहावा जाए, पहले फैसला हो जाए। का कहा तही? हाँ। ये कब से तोहार ई चक्करवा चलता है? जब से बियाहवा भा। 电量低。 जब से बियाह भा तोहार तब से चक्कर चलता है, हैं? तब से कहत का कहती हम बेड़े पहुड़त है और भूमि कैसन पर आए। तू रहा सारे बाप, तोका हम अनाथ आश्रम भेज दे तो सारे लउबे न करब तोका। वृद्धा आश्रम बोला सारे। हाँ, वृद्धा आश्रम उ है। बोले सही नहीं सही, अनाथ आश्रम भेजी। यही बिना तो तब तो कहू का कहती कि जा तू सब्जी लेके आवा ना, इहे करे बिना ना। चला बाप सब अच्छा करा सारे। तू हमार बाप नहीं, ये मनिया बा। लै लै नहीं के रहा, हम जात ही अब। समझू? तोहार प्यार मिल गया। जब से बियाह करे है तब से तू अरे नहीं बेटा, नहीं, नहीं, थामा, हम जाते हैं वृद्धाश्रम खुद है। नहीं, तू थामा। ए दुलहिन, जाते हैं हम, जा। नहीं, नहीं। नहीं, जा। नहीं रहा, आवा। जा। अरे आवा, हे बाबू, आवा। आवा, छपका जा। ये बिना कहू कि जा सब्जी लेके आवा। 电量低。 तू बुढ़ऊ जबरदस्ती छेड़त रहेन हैं। जितनी ऊ बाटू ना, उतनी काटे दौड़त गया है। तब तो लाते से मार के तो भगावा तू ना।